नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है बहुत बढ़िया, बहुत स्वादिष्ट ब्रेड के गुलाब जामुन। एका बनाई बहुत आसान है और सबका बहुत पसंद आवत है। तो आप ई विधि का देखो और अगर आपका पसंद आई तो वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो और हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो फिर चलो बनावे शुरू करा जाए। एका बनावे करती हम लिहन है ब्रेड। ई सफ़ेद ब्रेड है, आठ ब्रेड है ई। आप देख सकत हो, हम आठ ब्रेड लिहन है। एके साथे एक कटोरी पानी है और एक कटोरी चीनी, जितना पानी उतने चीनी लिए का है, और एक कटोरी मलाई वाला दूध है। पाँच छः इलायची है के दाना निकाल के ले लिए का है, सात आठ काजू और सात आठ बादाम है और एक चम्मच घी है। तो सबसे पहले हम चाशनी बनाए के तैयार करे के है। तो ओकरे लिए ई पानी और चीनी दुनों का एक भगोना या फिर कौनो भी बर्तन में डाल के एका चढ़ाए दियो और अच्छे से एके चाशनी बनाए लियो। आप देख सकत हो, एमान हम एक कटोरी चीनी और एक कटोरी पानी डाल दिहन है, एका गैस पे चढ़ाए दिहन है। ई हल्का हल्का उबले लाग है, एमान हम इलायची जौन लिहे रहन, ओका छील के ओके दाना डाल देबे। एमान आप चाहो तो इलायची के पाउडर भी डाल सकत हो। तब एका हम 10 मिनट करती उबले देबे। ओकरे जब तक वो उबलत है, तब तक हम एके जौन किनारा है ब्रेड के काला वाला, ओका काट लिया जाई। ई बहुत सख्त होत है, तो यही से एका निकाल देक चाही। तो एका चाकू से काट के तैयार कर लियो। एके चारों किनारा बढ़िया से काट के और निकाल दियो। आप देख सकत हो कि कौन मेर काटे का है, किनारे किनारा पूरा निकाल के और तैयार कर लियो। देखो, ऐसे पूरा हम आठों ब्रेड का काटी के और तैयार कर लियो। आप देख सकत हो, आठों ब्रेड हमार कटी के तैयार होइगा है। बस एका हम छोट छोट टुकड़ा में हन काट लेबे, हाथे से तूर देबे। ये देखो, अभी सब तूर दिहन है हम छोट छोट टुकड़ा में हन। अब एके हमें गूँथ के तैयार करे का है, जैसे आटा गूँथा जात है वही मेर के। तो एका करती हम एक चम्मच घी डाल दिहन है, एका सही से मिलाए दियो, पूरा घी कइहन मिलाए दियो सही से। ओकरे बाद थोड़ा थोड़ा दूध डाल के खूब सॉफ्ट आटा एकदम मुलायम से हमें गूँथ के तैयार करे का है। एका हमें खूब मुलायम गूँथ लेक है। आप देख सकत हो, ये बहुत ज़्यादा मुलायम आटा हम गूँथ के तैयार करेन है। बस एका ढक के हमें 15 मिनट करती रख दिए का है। 15 मिनट बाद एका चेक करो। एमन हाथे में हल्का सा घी लगा लियो, ताकि हाथ चिकना हो जाए। बस एका एक बाची 1 मिनट तक खूब बढ़िया से गूँथ के तैयार कर लियो। आप देख सकत हो, आटा हमार गूँथ के तैयार होइगा है। जौन हम ब्रेड का गूँथेन है, बढ़िया से रेडी है। और हम काजू बादामो भी काट लिहन है साथे साथे। और हाथ में हन थोड़ा सा चिकना कर लियो, ओकरे बाद में आटा से थोड़े थोड़े, थोड़े छोटा या थोड़े बड़ा, जैसा आपका पसंद हुए, 10 लोई बनाए के तैयार करो। आप देख सकत हो कि कौन में बनावे का है। और फिर एमहन थोड़े काजू और बादाम अंदर भर दियो और सही से चारों तरफ से लपेट के और दबाए दबाए के बढ़िया से गोल गोल जौन में काला जाम होत है, वही मेर के बनाए लिया जाए। आप देख सकत हो कि कौन मेर करे का है। बस यही मेर के हम सब गुलाब जामुन बनाए के तैयार कर लेबे। आप अपने हिसाब से छोट या बड़ा बनाए सकत हो। यहाँ देखो, हम थोड़े बड़ा बनाए हैं और थोड़े छोट। तो अभी सब बन के तैयार होइगा है। अब एका फ्राई करा जाई, यानी कि तला जाई। तो अब ओका करती हम तेल चढ़ाए दिहन है। ये तेल गरम होइगा है, हमें बहुत ज़्यादा गरम तेल ना चाहिए, हल्का गरम तेल चाहिए। और एमहन थोड़ थोड़ डाऊ, चार पाँच ठो डाल दियो और बढ़िया से चारों तरफ से सुनहला हुए तक पकावे का है। और एका हल्के हाथे से चलावे का है, बहुत ज़्यादा दबाए दबाए के ना चलाओ, नहीं तो ये फूट जाई। तो आराम आराम से चलाओ और थोड़ी देर जब पकी जाई तब पलटियो, तुरंते ना पलट दिहो। तो आप देख सकत हो, ये हल्का होइ चुका है एक साइड से। तो अब हम एका पलटित है और एका पलट पलट के दुइनों तरफ से सुनहला होए तक पकावे का है। आप देख सकत हो, एमन बहुत बढ़िया कलर आइ गवा है। तो जब ई रंग के होइ जाए, बस मानो कि होइगा, बस अब एका हम निकार लेबै। और यही मेर के जितना हमरे पास गूँथन रहा, पूरा तल लेबै। आप देख सकत हो, अतना हम तल लिहन है, यही मेर के हम कुलिहों तल लेबै। तो बस पूरा बन के ई तैयार होइ गवा है। और अब आप देख सकत हो, कितना बढ़िया फूल के तैयार है। एकरे बाद अब चाशनी हमार तैयार होइ गया है। चाशनी मइहन जब 5 मिनट बढ़िया से उबल गए रहा, पूरा चीनी घुल गए रहा, ओकरे बाद 5 मिनट और उबाल लिहन रहा। और आप देख सकत हो, चाशनी बहुत बढ़िया से तैयार है। अब आप देख सकत हो, सब गुलाब जामुन का हम चाशनी में डाल दिहन है। एका बढ़िया से चलाई के और ढकी के 15 मिनट करती रख दियो। 15 मिनट बाद एका चेक करो। 15 मिनट होइगा है, अब एका चेक करो, देखो, देखो कितना बढ़िया फूल के तैयार होइगा है। बहुत बढ़िया रसगुल्ला बन के तैयार है। आप देख सकत हो कितना ज़्यादा बढ़िया फूला है। सब रसगुल्ला बढ़िया से फूल के तैयार है। तो अब एका एक कटोरी या प्लेट में निकाल लियो, जमन आपके मन कहा। आप देख सकत हो कितना ज़्यादा बढ़िया गुलाब जामुन बन के तैयार है। आप एका अपने घरे बनाओ, आपका ज़रूर पसंद आई। आप देख सकत हो कितना ज़्यादा आसानी से ई बन गा है, कितना कम समय लागत है बनावे में। और आप देखो कितना बढ़िया गुलाब जामुन हमार बन के तैयार है। और हम आपका अब एक ठोरे तूर के देखाइत है, देखो कितना ज़्यादा सॉफ्ट यानी कि मुलायम बन के ई तैयार है। आप देख सकत हो, बढ़िया तुरंते कटिगा, बहुत ज़्यादा सॉफ्ट ही बन के तैयार है, आप देख सकत हो। तो एका अपने घरे बनायो, अगर आपका वीडियो अच्छी लाग हुई तो लाइक कइ दिहो, हमरे चैनल का सब्सक्राइब कइ दिहो, अपने दोस्तन के साथे एका शेयर कइ दिहो। और अगर वीडियो अच्छी लाग हुई या फिर आप कुछ बतावा चाहत हो तो कमेंट कइके ज़रूर बतायो कि आपका ई रेसिपी कैस लाग, और एका अपने घरे ज़रूर बनायो। आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद।